यार, लेकिन भाई यार, तुम्हारे दाढ़ी से यार इतना भाई कचड़ा निकलत हो ना। का करी, रूसी पड़ गई रही ना डढ़िया में। कहाँ से भूसी यार पड़ गई? अरे, डढ़िया में रूसी पड़ गई रही, ठंडी से बहुत। बढ़िया काट्या। का डांटब केका हम? डांटेक ना कहती, काटेक कहत ही। अरे यार, खिरबिंजी अस मूड़ ले में बार हइये ना, इन्हें का काटब? ये आइए, आइए, एक के साथ एक का फ्री में कटवाइए, काजू शेक, बादाम शेक की क्रीम लगवाइए। का भौजी? हाँ, इन्हें एक बार काटेक बा। अरे तनी धीरे बोला। अच्छा। कौन बच्चा? इनका बच्चा नाम है का? बच्चा ना कहते, कहते अच्छा। अच्छा, समझ गए, समझ गए। जा भाई, होइ गए तो है। बैठा हो। ए भाई, ए पैसा यार। देत ही। कौन कटिंग काटी? भगोला। कवन गोला? गोला ना कहत बाटेन, भगोला कहत बाटेन। अरे, तो भगोला गोला कटिंग हमका ना आवत। तो केथक दुकान खोले बाटे? हाँ, कान तो खोले नहीं का, बहिर ही का? कान खोले के ना कहती, दुकान काहे खोले बाटे? आ, कमाए बिना खोले ही का? कौन कटिंग आवत फिर तोका? हमका आवत कटिंग जान ला, जौन सेटिंग करे के रहत उहे आवत बस। का करे फिर हमरे गाँव में आइन बाटे तू? का? हमरे गाँव में का करे आए बाटे आ? आज दुकान करे आए ही, और का गरमाती है भौजी, लइके जा, हम ना काट पाउब। तोसे हम कटउबे ना करब तो कटबे का? पता रहे काटे के बा का, बार तो काट देबे का नहीं? अरे तनी धीरे धीरे ना बोला, तेज तेज बोला। का बाटे बहिर ना ही। चल भैया, नहीं ता कानो उड़ाए देंगे। या मामू का एक कस्टमर ना आए, कौन हुआ हमारा कुछ उखड़ गए का? और ललन भाई, का हाल है? कहाँ ढाल है भाई? अबे ढाल ना कहती, पूछत ही का हाल है। का कहत है? अरे पूछत ही का हाल है। देखा हाल भैया बढ़िया है। अच्छा, कैसे हियाँ दुकान आज खोल ले है? हैं? कैसे हियाँ दुकान आज खोल ले है? असल में यार बाबूगंज वाली दुकनिया ना, हाँ। जौन हमरे घर वाले रहे ना मोहित, हाँ। उनके दुकनिया पर रहत रहे हैं, तो का भा कि यार उनका मेंटेन चलता है ना दुकनिया के। अच्छा। तो हम कहे आज गौने में खोल ली यार। चला ठीक है, ये दाढ़िया सेट करे के रहा। का फिट करे के है? दाढ़ी सेट करे के रहा है, ये जौन बाढ़ा है यार। अच्छा, अच्छा, बैठा फिर यार, एक मिनटों में करब। तनी बढ़िया कइ दे, शायद कोनो ऊ है ना, रोज ओज दे। का रोज देब यार? रोज दे यार, फूल दीन जात गर्लफ्रेंड का। तो यार, ओकी हमसे का मतलब, हमरा तो है ना यार। तोसे ना मतलब है, हमार दाढ़िया सेट करा बस। एमा चेहरे ना दिखात ये है। अरे मुँहना कहाँ बांधता है यार? अरे भैया, अभी सेटई करता ही यार, काहे बौखलात हो? अरे भा, तनी आरामे से गटइया जिन कस दे, निकुर गई हम। का सिकुड़ गई? गटइया कस देता है कहते और का? हाँ? अरे यार, तू गटइया कसत रहा है, बरे कहती आराम से तनी अच्छा, ऊपर। ढील कइ देता ही, तनी आगे हो लेकिन। और बाकी सब बढ़िया है? का तोसी बोली भाई, सुनाए ना, बढ़िया है सब। चलो ठीक है। का वो भाई, काहे के बमकत हो? अरे ससियो लेक मौका देवा करा। चल लगा निकुरा में। कहो रुका तनी। ई तो कह दी कोलगेट यार महकता है। का बात करे यार, कोलगेट ना बा, बस डिब्बी ना खाली रही ही, ई बिना हमा भर के लाए ही। कोलगेट अच्छा डिब्बा में भरा है? हैं? कोलगेट एक डिब्बा में भरा है? हाँ, हाँ। ए यार, तो एकदम कोलगेट है यार। ये लल्लन टाप आज बना दे तोहका गुरु हम। अरे दाढ़ी सेट करे क्या तू तो मथुआ थुआ। चला। ई सेट करबे का? का कहता? इही से सेट करबे का? हाँ भाई। का यार भाई, मुँह ना धोता का यार, इतना कचरा निकला? अरे यार, मुँह ना धोए रहे हो, सोए के उठे चला है का हुआ तोहरे लगे मुँह धोए के आऊ? त चला। आराम से करे देखिया। टेंशन ना लो यार, का बोलत हो? तनी आराम से करे, तू काम करा यार। अच्छा, अच्छा। हमरो दाढ़ी बनवे के हो। का भैया? दाढ़ी बनवे के है। हाँ, बैठा, नंबर में लगा है, बैठा, बैठा। कौने हिसाब से सेटिंग करी भाई? अरे यार, कौनो भी कइ दे बढ़िया। अच्छा, राउंड रहे कि एल मॉडल? एल जिन करे, हमारे राउंड करे। चला, घुमाए कई तरफ। यार, लेकिन भाई यार, तुम्हारे दाढ़ी से यार इतना भाई कचड़ा निकलत हो ना। का करी, रूसी पड़ गई रही ना दढ़िया में। कहाँ से भूसी यार पड़ गई? अरे, दढ़िया में रूसी पड़ गई रही, ठंडी से बहुत। अच्छा। 15 दिन में नहा थी। का, कुछ बोला का? 15 दिन हो गया है नहाए इनका। दिमाग सही के बोले तू ना, ये कैंची घसोर दे। का जानी का तू सो यार बरबरात हो यार। इस इतना मैल छूटत गया है। तू तो नहात है रोज, ठंडी में जरूरी है का नहा, बताओ तो। नहावे के भाई देखा। चल भाई। पनिया 2-3 दिन किया का हो? का? पनिया 2-3 दिन किया का यार, बहुत ठंडा है। अरे नहीं यार भाई। महका कि नाय? हाँ यार, अब की महका आया सही। अरे भैया, सब स्पेशल भाई ब्रांच से मंगवावा जात ही सब। एक्सपायर डेट ना भा, नहीं डढ़ियो पाक जाए। का? अरे जौन है एक्सपायर डेट ना भा, नहीं डढ़िया मा पाक जाए। नहीं यार भाई, सब काम ना रहा, नहीं सेल टैक्स वाले आ गए भाई, फंस जाब। हाँ। तब तलक बरवा झाल ली यार। पाउडर लगाई? पाउडर ना, ये मुड़वा तनी ठोक दे। का कहता है? मुड़वा तनी ठोक दे। अच्छा, मसाज करे क्या? मसाज कइ दे। बिल्कुल यार भाई। श्याम तेरी बंसी पुकारे राधा नाम, ढोंग करे मीरा को यूं ही बदनाम। बस करा ना, गटइया तोड़ दो क्या? का फोड़ दो? गटइया कहत ही जिन तोड़ा। अच्छा यार, इतना लंठ नहीं यही तू बात करता है। मूड़े में बार हइये ना, कंघी झारत है। तू कम बोला। होई गया भैया तो है। जा। उठा जल्दी, हमरो नंबर आवे। कै रुपया? हैं? कै रुपया? अरे यार, वह दे दे 50-50। ले। चल, अगली दाईं लइ जाए आओ। चला, ठीक है। बढ़िया काट्या। का डांटब के का हम? डांटक ना कहती, काटक कहत ही। अरे यार, खिरबिंजी अस मूड़ ले, मैं बार आइए ना, इन्हें का काटब? या बा, या। चला देखत ही। और बतावा, सब बढ़िया है ना घर दुआर पे? हाँ, सब भले यहाँ, काटा। अरे ढंग से बैठा, बूसर सूसर दबा लेता है। तू ढंग से काटे तनी की। का चाटब? काटे कहत ही। हाँ, तो फिर बैठा। रहे तो काटे के भाई, तू मसाज कइ दे बस। अरे काहे डरात है यार, इतना तेज कैंची चलत है यार, तुम लोग इससे डरते हो यार। सारे लोग आज मसाज ही करावत है, पैसा कम बनत है। बड़ा ठंडा पानी रखे है यार। का? पनिया बहुत ठंडा रखे है, कई दिन के आई? अरे यार, तोसे दिन से का मतलब है, सौरियाही पानी है। ए भाई, अगर आए तो सौरियाही पानी लगाओ। कवन सौरियाही सुराही पानी है यार? तेज बतावा ना। तेरा रूप बल्ले बल्ले, चली चाल बल्ले बल्ले। आहा। आहा। देखा तुझे तो मेरा हाल गड़बड़ हो गया। जा। एका था डउबिया। अरे भाई यार, का बोलत रह गपर गपर? पैसा लाओ बस। पैसो आपके आओ तो दे देब। यार, यही उधार वाला काम अच्छा नहीं लागत है। चलता है, जय राम। जय राम। हे भैया, जल्दी से हमार दाढ़ी सेट कर दे तो आज हमार देखवारी हो जाती है। का बात करे यार? का भा? का भा का? तुहिन तो कहत हा हमार ससुरारी जात ही। ससुरारी ना कहत ही यार, देखुआरी होइ जात है हमार यार। अच्छा। हाँ, एकदम बढ़िया चमकाइ दे दाढ़ी वाढ़ी बनाइ के। अरे टेंशन ना लो यार, लल्लनटाप एकदम बनाएंगे। चश्मा लगाए रही कि उतार दी? का झार देबे? झार ना, चश्मा उतार दी कि लगाए रही? अरे यार, उतारबो कि यार, ऐसे बन जाई। ई भी ना कही तोका मलिंगा के बेटवा के लगे जिन आवा करा। अरे यार, पर कमवा अच्छा करत है। और? सब बढ़िया है एकदम। अरे उन्होंने यार दोस्तवन के ना लिया आए यार। का लिया के आई, इनके खिया के ना लिया के आ रहे, ओके कनवे काट दे रहे हैं। तब है ये यार। हाँ। कुछ ना कुछ ना तू करा। अरे भाई, कुछ ओढ़ौबे ओढ़ौबे ना। का? अरे यार, ऊपरा जौन ओढ़ाई जात है। अरे भाई, भुलाई गए यार। तबे तोहरे खिया के अउबे नहीं करते। अरे तनी ढीले बान्हा, कस देता है। अरे यार, आदत है हमार। एक आध दिन एक वैसे तू कर देबे, कस देबे, निपुर जाब होइ जाए। शान का? एमू लगे कि फोटो खींची। चुप रहता है यार, भाई ये छूरा सूरा मार देंगे, कतौ होइ जाए। का यार बात करता है यार, तुसे तनी तेज बोला करत, हमहू मजा आवे यार। तोका जरूरी नहीं है। अरे तनी करामे करा, गड़त है। अरे यार भाई, का लड़त है? लड़त ना, गड़त है, औरी केथस करता है तू। अरे यार देखा, छोटा जो बरस होता है ना, तो ओसी सैरात ना, इसी सैरात है। लाई लेबे, गलवा सलवा निकुल जाए हमारे। चला घुमावा। ई का बा भाई? अरे यार, अस्तुरा है यार भैया। अस्तुरा उस्तुरा ना है तो जैसे मुर्गी हलाल करे जात हैं भाई। तो कौनो मुर्गी से कम है? चला। मुर्गी लगबो करते बे ते। नहा के आए भाई हम। का भाई यार इनका अब? कुछ ना कहता, बहुत बढ़िया बनावत है। तब फिर यार। कौन मॉडल करी? एल मॉडल बनावा भैया। एल मॉडल, चलो ठीक। हाँ। बड़ा यार जल्दी यार, गर्मी है ना यार, सूख जात माल सब। सूख ना है भाई, आज हमका लागत देखोरियो अपना पहुँच पाऊ, अपने अगुआ लौटिन जइहें। तोरे बुआ यहाँ का? बुआ ना, अगुआ कहत ही भाई, लौट जइहें, आज देखवारी है मैं। अरे तो यार, अब हमका का पता भाई। ए बे, कट लग गई थी। यार, तब तो जो देखा भाई, नहीं पता लग कहीं एक है तो। का भा, काहे बमकत है? रहा दे बे, जा, हम बनवा लिए। हम ना बनवाउब, जाते ही इनके बनाई दे तब तक। का भाई यार? कुछ ना कहा था, लेट होता है इनका। हमारा बनाई दे। पैसा दे के पड़े, हम बता देते, ये सब काम ना है। पैसा दे दे देवी ना। पैसा 10 रुपया है ये, वहाँ 5-5 रुपया कह दे, दोनों जने खोज जाए। चल, ला दे। दे दे, हाँ, हैं? हाँ। चल, ले बनावा। का रहे तो हाय? हमरो दाढ़ी नहीं है, यही कह दे बस, और कुल सही है। अच्छा। हाँ। कुछ समझ में ना आवत है, एक काम ही और हम गड़बड़ा दी नहीं। 120 में ये 50 के दिन रहन है। ले। चल अगली दाईं लग जाए और। अच्छा, बिल्कुल, ओके, या 50। आ गया होश में? का बा भैया? देख ले हालत ये हमार। अरे यार, असल में हम सोचा ही लाग रहे तनी के। इस तरह जिन सोचा करा यार तू। का? इस तरह जिन सोचा करा यार। अरे भाई, गलती होइ गई यार, हमका ना भाई, कस्टमर भगवान समान होत हैं। हाँ, भगवान का ऐसी तैसी कह दिया। अरे ना भैया, इस तरह ना बोला। हटावा, हम ना बनवाउब। ई का बात करे यार, सब कस्टमर तू भेज देता है, ई कैसे आ बात? ला जौन करे अति देरी लेके तलई ले बस, हम ना जानित। ई का हुआ? 10 के रुपया या। अरे यार, इतने में तो एक्कौ जने का ना होई। कहाँ एक्कौ जने पूरो पार करे, आधा आधा करे यहाँ। हाँ, हम जानता ही भाई, तुसे बहुत दूसरे हिसाब से आ। हमका वही दुकानी पर जाए परे, जौन बनवावत ही, मेंटेन करता ही। हाँ, तो जा वही पे। मोहित, हमका अबे भैया है ना, टेंशन जिन ले आ। सब जने उहै यहाँ एकदम।